गौ माया जाना त्यों गोरुआ हमरे, आय हाय रामा। गौ माया जाना त्यों गोरुआ हमरे, आय हाय रामा। अच्छा अच्छा देवना बनाए रखत्यों, आंगनैया बीच तुलसी लगाए रखत्यों, आंगनैया बीच तुलसी लगाए रखत्यों। अरे अम्मा, घरा भरे कुल फला उठा के ही धइ ले हुए, कुछ घरहू में धइ दिए होते हो। का करी, का करी बतावा, ये तोहरे मेहरारू के, तोहरे लड़कन के चलते हम उपासे मरित है। जाने, अब आपन व्यवस्था हम खुद कर लेबै, खुद हम अपना एक रोटी बनाइब खाब, लेकिन तोहरे सबके सहारे नहीं रहब। अरे का होइ गए, कुछ बतइबू? का बताई, का बताई, तोहरे मेहरारू का चाल नाहीं ठीक है, जाने? अरे तो कौन ओकर रेस में दौड़ावे के है, चाल नाहीं ठीक है? अरे हम चाल चलन पर बात करत, हम ओसे बात नाहीं करत के रेस में दौड़ावे के है। काहे रे माई, केहू से बतुआत उतुआत ही का? अरे जैसे तू अपना हो, तैसे तू सबका जानत हो। वो भला केहू से बतुआई, पकड़ के ऐसा चाप जाई, मर न जाई है तो ऊ केहू से बतुआई। तब कवन चाल गड़बड़ है भाई? का जानू, हम नाहीं जानित है। वही तो कुछ जानत है, तोहरा आँख डेढ़ा फूट गया है, तोहरा कहूँ दिखाई पड़त है। अरे, ई का महतारी पूत में कनफुसकी होत बाटे, कान भरा जाए रहा है। का कान भरित है, हाँ? मने कान हो कोनो बर्तन, कुछ हम भरित है? नहीं, ऐसा एक बूढ़ा हमरे ऊपर खुश है ना, तो तीन पाँच तू लगाए हो। हाँ, खुश ही, खुश रहे, ऐसा हमसे बोलत रहे कि तोहरे मेहरारू चाल खराब है, तो नाराज भए का बोलत होइहैं? देख बनवरिया, तिया पाँच तो करे ना, बस एतना में खैर है, नहीं तो हम तोकर कनपटी सेक दिया वही लागे, कान गरमाए दिया हम। इहे गड़बड़ है माई, इहे गड़बड़ है। जे गलती करे, तेकर गलती निकारो। हमरे कहने का गलती है? कनो एको शब्द बोला है? अच्छा हे झिनकू बप्पा हे, चलो बूढ़ा से ना तिरिकबाजी करो, चलो यहाँ से निकलो, जाओ शहादा पीटो। भैया, हम फुर्सत पाएन सास पतोह के बीचे से। दुनिया के सबसे बड़ा जान लो संकट यह है, जे सास पतोह के बीच में बाझ गए ना, जिंदगी नरक। हाँ, फिर निकले कोनो जुगाड़ नाई। वह कहीं जाओ अपने माई क सुनो, वह कहीं जाओ नई की माई क सुनो। का भई अम्मा, कहती तो चाय बनाए लाइत, पी लेती हूँ। मने तू हमरे कहन कुल करत है, अब तू हम चाय पे कहबे तो तू बना के लेके आयो, नहीं तुहे कौन टेंशन, कौन चिंता है तुहे, हम पी चाहे मर जाई। हाँ, उहे तो कही कि अबहिन हम गोबरा बहावे लइके गयन बाटे घरा से, अउ अम्मा मुड़ो प हमरे गोबरो उठवाई हैं, अउ हमरे पहुँचते काहे इतना टेढ़ बोलत हैं? झिनकू बप्पे कुल तुहे चढ़ाए बजाए गए हैं, हमें पता है। अरे हम छोट भरक लड़िका है, हमरा बुद्धिया नाई है, जौन सिखाए थे तो हम सीख ले हन। का भई अम्मा, कुछ बतइबो, क्यों कुछ कहा है? चाहवत की देर होई गए। सुन, तोर चाल नाई ठीक है। हाँ, ई काव, लंगड़ा के चली था का अम्मा? ए बताओ, तोहन दोनों परानिया यक्कै मेर काहे बोलत हौ? अरे तब बतइबू का होई गए? ई बताओ, आज सबेरे चाय रोटी बोर बोर खाए हो कि नाई खाए हो तू? तब अम्मा का होई गए, चाय रोटी खाब गुनाह होई गए, का गलती होई गए? अपने कहा तू खाए लीन करो। नहीं, चाय रोटी खाब गुनाह नाई है, जुठहे मुँहे भात जाए के चढ़ाई गुनाह बाटे। बताओ, तू चाय और रोटी खायो, आयो मुँह धोयो, हाथ धोयो, लेकिन कुल्ला पानी नहीं पी सकत रहो, पी सकत रहो। अब बताओ, खाना के खाई, जाए के तू ऐसे भात चलाई दे। अरे अम्मा, चलाए हथवा से रहन कि मुँहा से रहन, कि मुँहा हम छोड़ दिए रहन? बस खबरदार, जबान को हमसे लड़ावे कोशिश ना किहो। हाँ, नहीं तो हम मार के भरा के मुँह पाछे हो जाई। अच्छा अम्मा, यही बताओ, तू खातिर चाय बनाए लाई, चना छौंक लाई? नहीं, चना बना लाओ, चाय छौंक लाओ। ओहो, अम्मा तू तो कुल टेढ़े बोलत हऊ। का टेढ़े बोलत है? जब जानत है वैसे कल जात है, तो वहाँ पूछत का भयू? अच्छा जाइत है अम्मा, जाइत है, बना के लेके आइत है। हाँ, सुन लियो। का हुआ अम्मा? चिनिया फिर 1 किलो से कम ना डालो। धर हल्लू के हाथ नहीं उठत है। धर जैसे दुनिया में मीठे रहत है। अरे अम्मा, एक दिन होई गए गलती, तो रोज वह पाए है तू। एक दिन नहीं, मैंने बेचे लगातार तुमसे गलती हुआ था। एक दिन तो हम पूछबे रहन कि इतना खराब तू कैसे चहिया बना ले जात हो। अच्छा जाइत है अम्मा, जाइत है बना, आज खूब नीक कती बना के लेके आइत है। मतलब रोज जान के तू खराब बनावत रहू। अच्छा जाइत है अम्मा, जैसे बनी तैसे बनाए लाइब। जैसे तैसे नहीं बनावे खाए, नीक के बना के लेके आऊ। भैया, दुनिया से तो बाज लड़ी के हम निपटि आइत है, लेकिन ये बूढ़ के आगे हमहूँ रामदेव फेल होइ जाइत है। भैया, ये पतोहन पहिया झूठो चढ़ी रही थे, बिना गलती चार फटकार देत है। अगर ना जाए ना, अरे तो सब अपने मन के होइ गई हैं। श्री राम जय राम जय। काकी राम राम। भाई, आए गए सुखे। अगर इन्हें जो मुँह लगाई लियो ना, तो ये संझा सुबेरे खाए खातिर बता रहा थे। हम ऐसन बाटे कि हम बहिर बनी बैठी रही तो सुनबे नहीं करी, नाटक किहे रही थे। हाँ भैया, आम यह साइड कहाँ आम फरा है बच्चा? हो तो ले आओ तनी अचारे बन जाए, नहीं अमझोरे बन जाए। अरे भैया, गलती होइ गई ससुरा, यहाँ जौन हम चला आयन, फिर बुढ़िया बैठन मिली गए। हम तो जानी भौजी होइहैं। सुखे भैया, कौनो काम वाम रहा? अरे काकी, ऐसे चला आयन, हमहू घूमत टहरत, कहेन देखी काकी का करती हैं। क्या काव करत है? अरे तुही कही थे, तुही काव करती हो? अरे भैया, यह उमर में काव करब, न चूल्हा बनावे लायक है, न खाना बनावे लायक है। बैठी राम राम भजन करे थे, भगवान नैया पार लगावे कौनो बिदा। सुखे भैया, लेकिन तू बताओ, चले कैसे? अरे बतायन तो काकी कि ऐसे चला आयन यहाँ रहे, जात रहन खेते तनी धान वान देखे, तो हम कहन लाओ देखी काकी का करती हैं। हाँ भैया, देखो, धाम वाम कइ लिया बहुत जरूरी है। हाँ, पैसा कौड़ी रहे तो जरूर चारों धाम कइ लिया चाही। अरे भैया, यहाँ से खिसकिन ली तबे ठीक है, नहीं तो हमें पथरिया मूड़ी आपन पटके परी। अच्छा काकी, चलित बाटे, बड़ा काम है घरे। अरे सुखे भैया, बतायो नहीं, कैसे चलेउ, कैसे आए रहे यहाँ तक? अब काकी चली के बताई कि कैसे आए रहन, तीन दाई वही चीज तू पूछ भयू। कहाँ तीन दाई मिली रहन भैया? और तुहें के के मिल गए? डरा वरा तो नहीं गयो? अरे काकी, तीन दाई वाला नहीं, तीन संख्या वाला। भाई बाबू, हमें चले दियो। अरे बैठो सुखे भैया, आखिर में कहाँ जल्दी आना है इतना? काकी चली दिया हुआ जलाई, जून हुअन जात बाटे पूजा के। बतायो नहीं भैया, चलेउ कैसे? काकी गोड़वा ठीक नहीं रहा तो हथवा ताई चली के आयन है। अरे सुखे भैया, गोड़वा तोहरा का होई गए? अरे काकी, अब हमें चले दो नहीं, हमें ले चले परी आगरा। अरे भैया, कहाँ होई गए तोहे? काकी, दिमकवा हमार चढ़ी गए, बौराई गए ना। हाँ भैया, हमें कुछ कुछ लागत रहा, लेकिन हम नहीं कह पावत रहन। अच्छा काकी, अब चली थे, बहुत होई गए। भैया, बतायो नहीं का करे आए हो? काकी, अब नाई आइब कब्बो। अरे सुखे भैया, वो काहे? केउ कुछ कहा है? देखो भैया, जवन नाटक करन ना, के बौराई भाग गए। हमरे मोटकी जाने रहे कि फुसलाए फुसलाए अइहैं, भौजी चाय दे दो, भौजी पकौड़ी बनाए दो, भौजी हई खवाए दो, भौजी खाना दे दो, पका जाने रहे। ऐसन मेर पकाए दिहन ना कि बौराई भाग गए। हम जब दुआरी बैठ रही ना, तो कुकुर ना अइहैं, मनई काव कही। अम्मा, हलो चाहवा। लाओ, बनाए लाओ, बड़ी जल्दी केहू। जाओ, आज चीनी भरे हुआ बा, तो तोहरे मुँहे बहाइब हम। हाँ, आज नीक चाय बनाए हो, अदरक अदरक मारी के। मार के ना अम्मा, कूट के बनाए ना चाहवा। हाँ, वहाँ तो आगे है, ये कूटे महिया। बहिनी लोग, तोहरो बूढ़ा अगर ऐसे होइहैं ना, तो पंगा बिल्कुल ना लियम बाझो। जवन कहिए, जैसे कहिए, तैसे तवन कह दिहो।